हे भैया, तनी हमें सामान निकाल देता हूँ। 5 कुंटल दाल, 5 कुंटल चावल, 5 कुंटल आटा, 1.5 कुंटल मसाला और 50 किलो रिफाइंड। का बात हो चाचा, तोरे घरे आज बहुत लंबा चौड़ा प्रोग्राम हो का? हाँ, हमार लड़कवा विदेश से पढ़ के आए है, उहे भंडारा करत है हम। को चाचा, तब तो तोहे खाना बनावे बिना कौनो बहुत बढ़िया बावर्ची चाहिए। हाँ यार, कौनो बढ़िया बावर्ची होत बात करौते ने। चला, हम तुरंते बात करावत हई चाचा, हमरे पहचान के एक ठे बहुत बढ़िया बावर्ची हैं, चला। अरे, उन्हें खनवा बनावे के पूरी जानकारी हो ना, कितना तेल पड़ी, कितना मसाला पड़ी, कितना नमक पड़ी। अरे चाचा, सऊदिया, दुबई, अमेरिका, उन जालेन खाना बनावे। तू मतलब ये पाई बटोर, हम तोरे बिना गाहकी लिया का है? अच्छा। सबसे बड़ी बात तो हम अपन दुकान छोड़ का आए है। चला मिल ले। देखा, मिल ना ले, जितने में तय करबे भैया, आधा में चाहिए। चला, चला ले, हाँ। ठीक हो, चला। चाचा, कितना मनई व्यवस्था है? भैया, 50,000 मनई की व्यवस्था है हमार। अच्छा, 50,000। भैया, तोहर खर्चवा कितना गिरी? चाचा, हमार खर्चा कुल 2.5 लाख रुपया जाई। अच्छा, चला ठीक भैया। अरे चाचा, बताओ, लिख ले। लिखे के ना भैया, उ लड़कवा हमार विदेश से खाना बनावे पढ़ाई का आए बा। अच्छा। उहे पूछे के रहा खर्चवा कितना गिरत है कर। मतलब तू बुक करे ना आया? नहीं यार।